बनवारी काका जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। चुलबुलवा का पापा जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। बनवारी पांड्या जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। ये क्यों पड़े हो चक्कर में? कोई नहीं है टक्कर में। अच्छा, अब नारा वारा बंद करा, हियाँ घरा नारा लगाए से वोट ना मिल जाए। चला, आज पूरे गाँव मा घर घर चल के वोट माँगे के बा। हाँ, हाँ, बनवारी बेटवा, चला, चला। अक्कौ घर छोड़े के ना आई ना, पूर्व टोला शुरू करा, पच्छू टोला तक जाए के चाही। हाँ भैया, एक घरे का एक मनई से हाथ गोड़ जोड़ के चाही जवन करे के पड़े, वोट माँगा जाए। हाँ बे सुखा, सही कहत है। अरे बिना हाथ गोड़ जोड़े वोट थोड़ो मिले। अच्छा, अब ज्यादा देर न करा, चला गाँव घुसरा जाए और एक घरे वोट माँगा जाए। अब की साम, दाम, दंड, भेद, मुर्गा, दारू, पैसा, रुपया, कौड़ी सब लगाए दियब। अब की कौनी खान हमें विधायकी चुनाव जरूर जीते के बा। हाँ, हाँ, चला चुलबुला बप्पा, चला, वोटवा माँगे चला जाए। हाँ, चुलबुला माई, चल, चल। और भैया हो, तब तक तोरे सब एक काम करा, वीडियोवा का लाइक कर दिया जाए भैया और शेयर कर दिया जाए का। वीडियोवा देखत है भैया, लेकिन शेयर नहीं करते राजू, शेयर कर दिया करा भैया, वीडियोवा सबके लगे पहुँचे। और भैया वीडियो पूरा देखा जाए, आगे बहुत मजेदार कॉमेडी बाय। और भैया जे नवा दर्शक हो तो हमारे चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए। हाँ, लाल लाल बटन होए नीचे, ओका दबाए के भैया करिया कर दिया जाए। हाँ तो चला भैया आगे वीडियो देखा जाए। अरे लुटावन, ए लुटावन भैया। कवन आ सार, हगही नाय दियत बा सही से। अरे भैया दरवाजवा खोला, निकरा बहरवा राजू, हम होई बनवारी पांड़े। अरे चाहे बनवारी हुआ चाहे टनवारी, हगही न देबा सारे। अरे लुटावन भैया केतना हगत बाटे राजू, 15 मिनट से हियाँ दरवाजा खटखटावत हई, इंतजार करत हई, निकरबे नाय करता है। इंतजार करा चाहे जवन करा, बिना हगे हम ना निकरब। अरे बेटवा, चला फिर दूसरे घरे देखा राजू, हगाई दिया लुटौना का। नाही छेदी काका, ऐसे छोड़ दिया जाए मनई का तो अक्का वोटवा ना मिले, सब हरी वारी हो जाए वोट। रे तो का वोट माँगे त हगा भारू कइ देबा जनता का? चला थोड़ी देर इंतजार कर लिया जाए, हगाई दिया लुटावन का, निखराई दिया। अरे लुटावन ऐसे हल्के में ना लिहा, इनके घरे मा पाँच वोट बा, पाँच। हाँ बनवारी भैया एकदम सही कहता है, बिना वोट माँगे हियाँ से जाए के नाई ना। लुटावन भैया, ए लुटावन भैया, हगी भया राजू की नाय? कवन हुए सारे अत्ती मचाए देहे बा। इतना बढ़िया प्रेशर बना रहा, सारा फुटुर फुटुर यहीं ठोकाई लाग दरवाजा। अरे भैया निखरा, 2 मिनट बात कर लिया बस राजू, ओकरी बाद हगते ना दिना भाई, रोके ना आऊ। इतना सारा अत्ती कह दे बा अत्ती। का बा हो बनवारी, हैं? काहे हगा बारू करे हमारा? अरे लुटावन भैया, जय राम, जय राम, हाथ मिलावा पहले राजू। हूँ बनवारी, हाथ मिलावत है राजू, हग के आवत है, अबहीं लुटौना कहता हाथ मिलावे के। अरे लुटावन भैया, हम ही कहत हई ना, अबकी विधायकिया लड़त हई हमहू, तो वोटवा दिया हम इनका। ध्यान दिया भैया, अबकी हमार पूरा माहौल बना बा, अबकी विधायक बनाए दे भैया। देखे ई तोहार जौन लेटिंग है एक ठी ना छोटके, एक दुई तल्ला लेटिंग बनवाई दिया। अरे भैया, अबहीं तो प्रधनिया हारा रहे, अब चल रहा है विधायकी चुनाव लड़े। अरे लुटावन भैया, तुहूँ जवन बात करता है, प्रधनिया तो हम जानबूझ के हारे राजू, तौने विधायकी एक चुनाव लड़ी। भैया वोटवा दिए जाए, भुलाया ना। हाँ, पूरा व्यवस्था करब जाना। भैया सब नेतवा ऐसे सारे कहत है कि व्यवस्था करब, 5 साल सेवा करब, अब जीते के बाद सारे हियाँ झाँके ना आवते। अरे लुटावन भैया, हम फराड नेता ना है सबकी खान। अबकी चुनौवा जितावा, फिर देखा कैसे चमकाए दिया तोहार जिंदगी। चला ठीक है, फिर अबकी तुहिन का देख लिया जाए। हाँ लुटावन भैया, अपन वोटवा, अपने पूरा घरे क वोटवा, हम इनका देवाया है। ठीक है, ठीक है, ठीक है भैया, तो अब जा हग लिया आराम से, जौन बचा हुए। चला आओ आगे बढ़ा जाए अपने सब। हाँ, हाँ, चला बेटा, चला आगे बढ़ा। बनवारी पांड्या जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। रे क्यों पड़े हो चक्कर में? बनवारी भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। राम राम झिंगनू काका। राम राम बच्चा, राम राम। कौने पार्टी प्रचार करता बनवारी बेटवा? ए झिंगनू काका, कौनो पार्टी सार्टी प्रचार नहीं करत हई, ये हम अपने प्रचार करत हई। अबकी विधायकिया हमहू लड़त हई। जितना पार्टी के नेता हैं सारे, सब एकदम फराड हैं, फराड। ये सारे खाली जनता खून चूसत है बस। अरे जब से जीता है, एक्को काम नाय करवाए हैं गाँव में। अब तू तो देखते हैं झिंगनू काका। अरे बेटवा, हमार तो यह देखत देखत उमर बीत गए। हाँ तो काका, यह सब अत्याचार देख के, जनता क दुख देख के हमसे रहा नाय गवा। यही ताय हम सोचेन कि अबकी हमहू विधायकी चुनाव लड़ी, ओकरे बाद अपने पूरे गाँव के बढ़िया विकास करवाई। भौकाल तो बहुत बढ़िया बढ़िया हाँकत हा बेटवा, बहुत ट्रेनिंग लेहे हा का नेताई के? ए काका, हम भौकाल नाय मारत हई राजू, सही बात कहत हई। अबकी विधायकी जितावा हमें, देखा पूरे गाँव कैसे विकास करी थी, एकदम चमकाए दियब, चमकाए पूरा गँउवा। जवन चड्ढी पहिन के घूमत हा ना काका, हमका जितावा, चड्ढी के जगह तुम्हें जींस के पैंट देवाउब। हाँ, जींस चढ़ाए के घूमे लवंडा बन के। अरे बेटवा, जींस के पैंट देबा पूरे हो? अहो काका, अरे वोटवा दिया हमें जितावा, फिर देखा हम का का दियब। तो बेटवा, अबकी हमार वोट तोहिन का जाए। खाली अपने वोट ना दिया, अपने पतोहिया का है और बेटउआ का है और जौन नती पोता है, सबका वोट चाहिए हमें। हाँ, एक्कै वोट से ना काम चले। हाँ, हाँ, ठीक बा बेटवा, पूरे घरे क वोट जाए तुहैं, चिंता ना करा। हाँ काका, भुलाया ना, अबकी हमें जितावा, देखा तोहरे सबके जिंदगी बनाइ देब, जिंदगी। ठीक है बेटवा, अबकी दिया जाए, तुहिन का वोटवा दिया जाए। बनवारी पांड़े जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अरे क्यों पड़े हो चक्कर में? कोई नहीं है टक्कर में। चला बेटवा, आगे बढ़े रहा भाई, पूरा गांव बाकी बा। बनवारी पांड़े जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जय राम, जय राम घिसियावन काका। जय राम बेटवा, जय राम। कहो, ई कहाँ के लुंगाड़ा है सार? अपने गाँव तो नाहीं लागत है। अरे बनवारी बेटवा, ई लुंगाड़ा ना आय, ई हमार बड़का बेटउआ आय, कल्हे कमाए का है परदेस से। अच्छा, अच्छा, ई तोहार बड़का बेटउआ है, झगरुआ? हाँ, हाँ, बेटवा। तेरी के, हम तो पहचानी ना पायन। और झगरू भैया, का हाल बा हो? सब ठीक है बा बनवारी काका। हाँ तो बेटवा, अबकी हम विधायकी लड़त हई जाना, तो वोटवा दिया जाए हमइन का। जाने हो घिसियावन काका, वोटवा हमइन का दिहा, अबकी जितावा हमें, विधायक बनावा, फिर देखा तोहरे सबके जिंदगी बनाइ दियब। और बुढ़वा पेंशन जवन अटकी बा ना, ओका सब क्लियर करवाइ दियब। अरे सब तो कहा सारे ऐसे, जितना अब नेता आवत हैं सारे ऐसा, सब वह कहिहैं सारे, लंबी लंबी हकिहैं कि ई कइ दियब, ऊ कइ दियब, एका बनवाइ दियब, एका बनवाइ दियब। और जीते के बाद सारे झांके ना आवते दुआरे पे। 5 साल सारेन के पता ही ना चलत। अरे काका, हम समझत हई तोहार दर्दिया, यही के मारा अबकी चुनउवा लड़त हई हम। तोहरे सबके दुख दर्द देख के हमार मन पसीज गवा बा। यही मारा हम सोचेन कि अबकी चुनाव लड़ी, ओकरे बाद देखा पूरे गांव का चमकाए के रख दियब। चारा वारी से खाली विकासे विकास करब पूरे गांव के। ए बनवारी काका, नेता बने के बाद जब कुर्सी पाई जाबा तो तोहरो कौनो भाव ना मिले। ओकरे बाद हमरे सबका पहचानबा ना? अरे नाही भैया, यस ना है ना राजू, तोहरे सब तो हम जो लेग मनई हुआ, काहे ना पहचानब? अरे घिसियावन काका, समझा बतिया राजू, एकदम हमहू मौका दे के देखा, अबकी देखा कैसे विकास करी थी। हाँ, रुपया पैसा के चिंता ना करया, वहू व्यवस्था बा। सबसे ज्यादा हम दियत है यहाँ, चाहे सबसे पता कर लिया। अरे हो, केतना दियत है रुपयवा? और दारू मुर्गा के व्यवस्था करे हा कि नहीं? हाँ, हाँ, घिसियावन काका, पूरा व्यवस्था बा फुल। छेदी काका से मिल लिहा अड्डा पे। अरे तब तो बेटवा तुमका वोट फिक्स बा, चिंता ना करा जाने। बाबू का कनवा में फुसर फुसर बतियात हा? अरे मंगरू भैया, हम सब विकास के बात करत रहन कि जीते के बाद कौन कौन काम करे का है गउँवा मा, वह सब बात करत रहन। तो घिसियावन काका, फिर भुलाया ना, वोटवा दिया जाए, आए? हाँ, हाँ, बेटवा रे, तू तो अपने गाँव के मनई हुआ राजू, तुहिन का दिया जाए वोटवा। बनवारी पांड़े जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अच्छा भैया, ये है होत राजनीति। हाँ, हमहू सीखे है देख देख के। इनके मुंह पर रुपया जहाँ मारब, इन्हन सारे हमहिन का वोटवा दइहें। भैया, अबकी विधायकिया तो जीतहिन का बा, चाही जैसे। जीतेगा भाई, जीतेगा। बनवारी पांड़े जीतेगा। बनवारी पांड़े जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। चला बेटा, अब दूसर मुहार देखा। हाँ छेदी काका, चला आगे बढ़ा। बनवारी पांड़े जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? बनवारी पांड़े जैसा हो। बनवारी पांड़े जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। और दखिनहा, कहाँ गए तोहार मनसेधू? अबहीं गए है कपड़ा धोवे हमार। का? अपने मनसेधू से कपड़ा धोआत हो? अरे अब का करी, देखते रहा हमार हाथ इतने गोरहर गोरहर बढ़िया चिक्कन बा, कपड़ा उपड़ा धोए से घिस जाए, एक तो में धोए दिए थे। हमें बहुत माना थे ना। माना थे कि डरवा के रखे हवा का? या भैया, ये तो घर घर के कहानी है बा। देख लिया भैया आजकल के मेहरारून के राज। अरे बड़की जिज्जी, के प्रचार करे बहरियानी आज? अरे दखिनहा बहिनी, ये नहीं विधायकी लड़त है ना अबकी, तो एक तो वोट मांगे आए हमरे सब। हाँ, अबकी विधायकी लड़त है हमहू, वोटवा दिया जाए हमइन का। अरे ऐसे कैसे दे दिए वोटवा? कै रुपया दिए था पहले बताओ, पैसा कितना मिली? ए, ई तो बहुत चालू मेहरारू लागत बा हो। कता डायरेक्ट दाम काम वाली बात करे लागी। अबहीं का रे टकला नेता, एक वोट के 1000 रुपया देत रहे। अरे, उ टकला फकला चक्कर में ना पड़ा, हमें वोट दिया, 1000 की जगह 1500 दिया। पूरे? और का, अबकी टकला पकला नेता ना चलिहैं, अबकी बनवारी पांड़े के सरकार आए, बनवारी पांड़े के। हाँ, दखिनही, वोटवा हमहिन का देहिस जानिस, 1500 रुपया नगद मिले, अब ओकरे बाद में साड़ी, साड़ी दियब, लाली लिपस्टिक, निखुन पालिश, जवन जवन सिंगार हुआ तो सब दियब। पूरे बड़की जिज्जी, यह कुल सामानवा दियबू? और का, हमरे वारी से रहबू तो फायदे में रहबू, वोट हमहिन का दिहू। अपना, अपने पूरे खानदान के वोट अबकी दिहू हमहिन का। अच्छा जिज्जी, कौन वाली साड़िया दियती है? साड़ी एकदम लपकउआ झपकउआ, मोती झील से मंगाए हई। हाँ, ओका पहिन लेबू ना, हीरोइन लगबू, हीरोइन एकदम। अरे जिज्जी, तब तो पूरे घरे के हमरे वोट तुहिन का जाए। हाँ दखिनहा, और कौनो कहे चक्कर में ना आयो। अरे अब केहू ना दिए तोहरे अलावा, सब वोट हमरे घर के तुहिन का जाए। बनवारी भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। क्यों पड़े हो चक्कर में? अरे कोई नहीं है टक्कर में। जीतेगा भाई, जीतेगा। बनवारी पांड्या जीतेगा। बनवारी पांड्या जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद।